का करत हू दुलहिन? इहे जात रहे चाउर नावइ अम्मा, हम कहे नाई देई। आज कहत आटे वहाँ बेटवा चटनी भात खा मम्मा, त हम कहे बनाई देई। आ वो का करत हइन? ओ का करत हइन? ओ तबे घरे में से बाहर ही नाई निकलिन। अरे राम हो, ई राम के कोप देखा ला। सोई अहिन, दुइये दिन आउ तोहार पटियैती चालू। अब हम कहि देबै त तोहे सबके बुरा लागे, कहबू कि अरे झगड़ा के जर हेरत आटइ, हम का करइ बोली। हम कहे कौनो बात ना, एतना दिन दौरान बनाए खियाए से हमरे लड़कियन के तोहई, अब आई है चार दिन हमहिन बनाइ खियाई देई। कौनो जरूरत ना तोहई बनवै के। गली थोड़उ जाबै बनाइ खियाई देब त। 4 दिन रहबू, 8 दिन त बनाइ खियाई नहीं सकतिन का? उहे तो उनकरे अंदर बा, चारों दिने बिदा आवा, तबउ बनाई बनाई खा, सब्जी लियावा, कुल करा। धरा एका। अब चाउर साउर अपन बिनही, अब डलही। अब कैसन अम्मा, एकवा चाउर ना, अभी उर्दी के दाली वाला चाउर हम सबे खाबै दे दिहे हइन। ये निसारिन है का? इहे त निकियारा बे एक टोप, कहत रहिन दीदी, इही में से बनाऊ, 3-4 दिने भरे के बाद चुकि जाए, तब ओमन से बनाऊ। अब ओ मलकिन है नो, जवन कहीं उ होए, हम सब आई है, इहे उर्दी के दाल वाला चाउर खाए गाँव पाए रहू त। अरे, ई खिचड़िया के गए रहे न, उहे मिले रहा, एका के कहे से बनवाई के? पुरान चावल बढ़िया धरे है, पातर पातर, ऊ बनवत जा। हाँ, ऊ बनवत जा। चलत हई बताउब न उन्हें, जात हई चार बुंगरा लगाउब न, वहाँ उठिए कैसे न। हाँ, त जा बतावा ना। हाँ। तू रहा देहु बनवाई के। रुका। जात हई, यहीं गोजहिया लेके ना, जब ढोंगारब दू उठे, तब सुनही। चाउर बीनत रहे, तू उहउ लइ लिहिन। जना वहाँ जइहीं बासमती लेहे जइहीं, इंडिया गेट डाले बिदा। आई गए ना, पटियती चालू होइ गवा। इतना दिन मरत रहिन, कन्नी कैसे बनवत खात रहिन, तब त कुल हमार लड़के दुबराइन गे हन। आज अपने लड़के के बासी पूड़ी रहा, आलू के देहे, दोनों मिले एक एक पूड़ी खाएन, ये सब खियावत होइहीं क्या? काली के उर्दी के दाल भेज धरे हइन, कहत रहिन, "अउबू तोहे रिकवच बरा गोइठा खियउबई।" अबे तक देखत है टोपे में वैसे सड़ता। का करे, पीस के बनइहीं, उसने त रहिन दाल भात। तौने कहत जइहीं कि गाँव ना आई तू, इही करतबे गाँव आई। अरे राम, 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 ई तो देखा नींद मारत हईन, दुपहरिया इनके उहाई चापे बराड़ के। का रे, सब खइयवा उठबे? अरे। नहाए ओहाए के मेकअप ओकअप कइ के तब लरवाई भवा, दुपहरिया तक नींद चापे तोरे। का करी अम्मा, आज पेट पिरात रहा हमार। हाँ, अब तो है बहाना मिल गया। रोज पेट मूड़ पिरात तोहार, गोड़ पिराता, हाथ पिराता। 4 दिन का आई नाई पटियैती चालू। का पटियैती करता, ई तबियत ना सही तो सोई यही ने। एक दिने बनाई दिन खाना तोहरो लगा फाटाई। इतना दिन तक हम करत रहे तब नाय देखान रहू। उनके लड़कन का हगनी मुतनी, उनके नहवाऊ धोवाऊ खियाऊ पियाऊ कुल तो हम ही करत रहे। उ खाना बनवाई तू बैठबू बड़ होई के? हाँ, तो एक दिन बोला जाई तो छोट हो जाई का? बड़ होई के, बड़ होई के करे बैठी हऊ है। इतना दिन तक हम नाय करत रहे का? तोहार दादा रेसी ने तोहई के निक लागत है। ये सीख के आई हऊ, भौजाई के संगे ऐसे करत रहे का रे ताई? के भौजाई संगे करे जाता है? और नाय दादा रेसी करतिन का? काल उनकरे बेटवा कहे, "आ बच्ची खाना खाई ले," तो खींच लीन हाथ ओके लग चली गइन घरे में। जहर दे देत का? कैसे जहर दे देबू? हाँ। अपने भाई बाप के जहर दे दे। भाई बाप के जहर दे दे। तो रोज तो हमही खियावत रहे, तब नाई आवत रही खींचाई। इतना कैसे तोहर जबनिया चले ला, जबनिया चले ला। अबले तो नाई बोलत रहू, गुम भई रहू। जब से ओका देखू तब से तोहरे आगू धुरिया जात था, काहे के ओकर घर दुआर अंतई बे का? अरे अम्मा, हम का कहत हई अंतई बाटे घर दुआर? नाई हम जानी तोहरे यहाँ ओकर हाँ खींचन आए बे यहीं। अरे तो नहु आए यहीं 4 दिन बिना बनाए चुनाए लेकर, एक दिन तबियत ना सही तबे न लरी है। मेकअप करे बिना तबियत नीक रहा? बीमार मनई ऐसे ही रहत हैं, जैसे तू बाटू। नहीं, राड़ होई बैठ जाई ने। नखड़ा फाने हो जना हम ना जानत है, तोहार पेट ना पिराता। नहाई लहू, मेकअप कइ लहू, पूजा पाठ कइ लहू, चाय पी लहू, तब आऊ है। देखे भाई सवेरे नल्ली छाना रहा, इतना पापड़ चाय लेके बैठी रहू। नमकीन हम का जानी, हम तो नहीं खाए रहे। नहीं। अखिया हमार फूट गई रही। फूटी गई रही अखिया। तबे तू अउबे नाई करत तोहरे सबको जलन के मारा। तो के बोलावत कि चली आवई? आवत हिन तो करा धरा करे ना, जैसे वही करते वैसे यूं कह देता हिन, तो घट जाता हिन का कि गली जाता हिन? जा तू बनवा, उ ना बनाए। जा तू बनवा, हम तो ना बनाउब। ओका अब हरक दे, हम जिन बनाए। हाँ, तो भूखा ही रहा जा, जानू ना, तू बनवा तब खा, और खियावा वही लाइके। एकर बहुत कई चिक नहीं है, जबान चले लागता। एके अलग कई देबे तब अपन मूड़े पोए हुई, तब सही रहे। कुकुरियस का जानी का सीख के आइबे, वैसे नैहरे में करे होत रहा, वही सीखे होए। छठे भौजाई रहिन, महतारी रहिन, यही सिखाए हइन। हे अम्मा, कहत ही कि सब्जी बनाई कि जौन उर्दिया के दलिये भे हऊ, चली पीसी उसी हुई। गोइठा बनवाई बिना भे रहे, फूला होई त पिसई कह दे। अच्छा बतावा, एक तसला भेवा बाटई हेतना ला, कालई किया उ फोन करे रहे त कहत रहू, "आवा बरा फुलौरी तोहे बिना बनवत ही।" अउ अबे तक कैसे सड़त दाल, जना ठंडी हवे, रहि जाता गर्मी होत, इहे बजबजाई गे होत अब तक। हम त जाने कि आई हऊ गाँव में गोइठा फोइठा वहाँ नाई शहर में खाए पाउतू, बनाई के खियाई ही। ए तो राण की बिटिया आई हैं, छनछनाई के गईन, कहत हन, "तू बनवा।" चलत हई पीसब धोब बनाउब। अब हमरे ओन करे खूब पसंद बा, हमें त नवो खियोबू, नैहरे जाब हमार माई बनाए खियाए, हमें कौन ओथा बा। उन्हें कहे चलत कथन, अबे हम ससुरारी न जाबे, सब कहे अउते माँ ससुरारी कूद गयन। हाँ, तो कवन जरूरत बा नैहरे जाए अब के? अच्छा अम्मा तोहइन बतावा, अब हम नैहरे कूद के एक दिन हम चली जाई, त सब कहे एकर त ससुरवा में गाड़ी में, गाड़ी एक ठिकाना ही नाई ना, कूदी रहत हवई। है कि नाई, कहे कि ना सब कहे। अउ ये इतना रगड़ फाने हैं त का करी, ये कैसे रही? जाए दे, तू 4 दिन रहबू, 10 दिन, हम बनाउब खियाउब, ओकरे त लाज शरम ना। अच्छा, ई बतावा, रोजे दूध पियत रहीन? दूध नहीं, आग पियत रहीन। अब काल राती के हमरे बेटवा के संती दूध ही मार दीहिन। तू काहे के हमसे ना बताऊ? का बताई, रची रची बात चली बताई, देत थोड़ा है हम जवन बोली। अब मोल आवता, तू सब पैसा देत हऊ तो मन हमार थोड़ा हक बा बोले के। पूरा दूध ही मार दीहिन, उ कहत रहा, "दूध लेब, दूध लेब।" अब कहाँ से देई? कैसे तू सबे खियावत जियावत रहू? हमरे आए पे जब हमरे लड़कियन के रच के ना इज्जत होता, हमरे ना रहे पे कितना होत होए? अरे न रहे दुलहिन, हम अपन लड़के अपने भरोसे रखे रहे, एकरे भरोसे थोड़ो रखे रहे। हमार नात नतरुआ हन, हम खियावत पहिरावत रहे कि ई करत रही? ई तो अपन धोती कपड़ा पछाड़ ले, हमरे बेटवा के नाती कपड़ा ऐसे पानी में बहाई दे, चला जाई। भात होई गई अब अम्मा, तब बतावा का बनाई? बनाई नहीं हमही, आज उनकर मूड़ गाँड़ पिरात त सबेरे उठ के हम देखे त अंदर सोई रहीन, अब वहीं देखे यहीं कैसे आई गईन। ए, घाम लेता ही जड़ाता। अरे बाप रे बाप, आज तक हम परोसे केहू नाई जानता ही, हम ऐसा हम फकलावा। कब आई त कब चली जाए, केहू देखू नाई पौतई। अउ इनका पूरा गाँव जान गया बाबा वहाँ से। काल आई छुछुआत ही इतने धोती कई के इतने पे। अब हम हई अबे इतने पे करी थे, ये हई इतने पे करी ही। अरे वाह, गाँड़ खोल के चलत हिन। जात हई, हाँ, वो बोलावत हन, दके था बिना। रात हम अपने बेटवा गोइठा बने खियाई लेबै, दुनू जनी जा सोवा। ओलरत जा, तोहरो जांगर नाइन, ओनहु जांगर नाइन, धकस फाने हाथ गऊ त हमार बेटवा बिटिया हन, हम त खियउबै करब। चलत हई दाल धो पीसब, बनाई देबै गोइठा सोइठा खाए ले, चाहे बरफ खाए, चाहे गोइठा। अरे मलकिन, कहाँ आहू? सबेरे से देखात ना आई आहू तू। आवत ही, पी ल मलकिन के, अब आई का हुआ? कहाँ बाटू सबेरवा से? बाटी तऊ इही घरे, बतावा तोहर का पेन्हानब? अरे उ कहा तई गड़िया के चबिये ना हेरत रहे, मिलत नाई बाटे। अच्छा, ससुरारी चलबा का? ससुरारी ना, देखत हूँ टिनवा चुगत आहे, सोचत ही अम्मा उहिम रहा था अकेला, पानी चुगत रहा था, बनवाई दे आई एक हफ्ता बरे। अच्छा बनवाई दे, टिनवा मिनवा चुआई दे, कवन जरूरी लाग तोहे बनवाई दे? नदिया गाड़े एकदम कुकुरई होबे का? जब घरे आई, जबे घरे का टीना, ईंटिया, ई बाउंड्री कराई दी, हेई कराई दे, कवन तोका इतना परी, चारे दिन बिदे ना आई है। आ त हम न करवाब त के करवाए? कवन जरूरी बा? जेकर है खोई करवाए, हम तू ये रहत ही क्या? अब ओनहु ससुर के नाती अगले दाईं 20,000 दे, जौन टीना लगवाएन, चुगत बा। चुगत बा, त हम सब का करी? चुवई दे। तोहे बड़ा देखात है, जेंगे रहे ते चुए, अपन बहे देखे। अम्मी देखत तो है, कहत रही। इतना कई दे है, तमन ओका जस निहोरा नाई बे, रहत है पतरा में, रात भर टीना में सोया, देहेस का रहे बिना जगह। जाए दे, छोड़ा उनका। हाँ। अम्मा त बा ना, अम्मा के त देखे के पड़े। कवन जरूरी बा अम्मा अम्मी के देखे? 4 दिन के मेहमान है, नौ टपक टुपुक जाही, उन्हें बिना बंगला बनवाई देबे का? उही लिया चला बम्बई में रहे, बम्बई में तो उनका न ठेकान लागे। उही छोटकी गौ गाँड़ धोए बिना लगी हईन। हाँ, त माई गौना में ना रहत के देखे? का देखे बा? खेत बरिये तू देखा तू का? आ, दई दे खेतवा बरिये पैसा पे, नहीं तो अधिये दई दे, दुनिया ले बिना पतुआन बा। हमेशा झगड़वा ही काहे करे चाहत? नाही देखी त हमेशा तू चला हमरे माई के गोड़ टूटा बा। चाबी चला। लइके आओ, पहले जाई हम। नाही, पहले चला हमरे नैहरे, हमरे माई गोड़ टूटा बा, ई चला ता। तोहरे माई गोड़ ओड़ हम जिम्मेदारी ले, हमरे पास इतना पैसा तो तोहरे टीनिया के हम जिम्मेदारी ले है तोहरे माई के? हमरे माई के जिम्मेदारी तू न लेबा, हम तोहरे माई के बराबर जिम्मेदारी लेई, हगनी मुतनी कुल चीज करी। चला, चलब लिया, घबरा मत, पहले चाबी ले आवा, जाई, लइके आई टीना सीना व्यवस्थी करी। हाँ, व्यवस्थी करी। व्यवस्थी करवाई देई तोहई। एक ठे तोहर भया बा, गई पछवारे सोई बा। आज तक केहू हमार मोह नाई देखे, सुनकर त गाड़ऊ सब देख ले होए। अब तू आई यहाँ तबो तोहई लाज डर रहे चाहे खोखबा धाय धाय खोखो खोखो तब उठी ही। त माई के नाई बताई पावत हूँ। हाँ, तोहरे माई से केतना कुल बताई। छोटी छोटी बात चली, रची रची बातें बिना झगड़ा करी क्या? झगड़ा लड़ाई मत करा, एक हफ्ता बरे आई नहीं, प्रेम से रहा। आज तो खाना ही नाहीं बनाइन, गइन सोई गइन है। हम गए अकेले भात सात नाइत, बुढ़ाई कहत है इनकी रहइ दे, हम ओसी बनवाउब। बतावा ला, एक्कै दिन में हाल बा, कैसे यहीं रहब, बतावा तोहइन। अब वहाँ नैहरे चली जाए, कहबा नैहरे कूदत है, कैसे यहीं रही? एक्कै दिन में इनकर देखत है ई हाल बा। जाए दे, छोड़ा, समझू कि नाहीं? छोड़त त हबई की ही, हमरे रहत बे इन्हन हमरे लड़के कुछ नाहीं करत हइन, न रही होब त काउ करे होई, तबे कुल डंगरान है, जैसे कुपोषित होइ गया हन। हाँ, त दुन्नो कब किदाए लइके चला, वही नाम लिखवाऊ। हाँ, जैसे होत ना लकलकहिए कुकुरियन जैसे डंगरा जाए, ऐसे ऐसे कराए, उहे हमरे लड़कियन खाल भवा, ऐसे रहन हमार लड़कियन। तब लगवाई लेंटरवा का अम्मा से कही। कवन जरूरी लगवाओ के लेंटर ये कुकुरा? बहुत नन त ये छप के मार देई। सुहागे डराई था धोआवे परे। पहले तोहन की निपोरित। तोहार ये आदत। हाँ। ऐसे हुआँ बेइज्जत करत रहो, ऐसे ही बेइज्जत करत बस यही दइये सोचत रहे तोहसे तलाक ले ले, बस हम लड़कियन से हार रही, उन्हन दोनों मिले बिनेवा होइ जइही। त का हम तोहका लइके चाटत ही क्या? हाँ। हाँ। त तहू लड़के बिने है, लड़के लइके तब रह लेता ही, 2 दिन पाल के देखाओ, बड़ी धोए पर ना फाट जाए। चला, अब की दाई देखाए ना, जाब अकेले तो कहीं छोड़ देब, अम्मा कहीं लगे ना कचरे अम्मा, तब सही होबू। अच्छा। हाँ। जेका हम ना कचर देई, तहार अम्मा हमई कचरिही, बैठ के दरर देबई त चलिउ जइही। नदी गाड़ू नहीं त सब देखत है हमार बात, केहू मनतई नाहीं ना, हमइन झूठे कुकुरिये चली आए, वहीं बम्बईये में रही होई तब आऊ। आई गे इतना ई संतापिन बेक मिली, टंगरी पसार के सोई बा, आगी लागे जाए, चलत है महू सोवई, छोड़ा। ए गोपाल, इधर आओ बेटा। कहाँ घूमत है राजा बेटा? दरी पे क्रिकेट खेलत है। अच्छा, केत्तत का है? जितना बड़ा बैट है, उतना ही बड़ी तोहर हाइट बा। अउ गा है क्रिकेट खेलाई। मेरे को दूध पीना है। दूध पीना है? हाँ। कहाँ से दूध पियाई बेटवा? देखत है तोहर चाची लीली ले गईन रात ही, कहाँ दूध बा? अब मंगाउब तब न पियउबे। कितना झुराई गया है बेटवा तू। चाची मानत ओनत रहिन कि नाय तो है? मान रही थी। मान रही थी, खाना वाना देत रहिन कि नाय टाइम पे? नहीं, बस एक ही बार दे रही थी सुबह में बस। अरे हमार राजा बेटा, एक वो भी बस वो सूखा चावल। अच्छा, सब्जी न दे? नहीं। हाँ, तो बतावे कि नाय, ओठ ओठ कितना झुराई गयो। अब देखा, आज क्रीम लगाए, अब सही होता। इतना दिन जना तोहे सब एक अन्ने से तेले नूने से भेंटा ही नाय भरा। अब देखा राजा बेटा लागत है ना, कपड़ा में जना निरमई साबुन नाय लगावत रहिन है। ए गोपाल बेटा, यहाँ दाई तू ना हमरे संगे चलबा बम्बई ना। हाँ, चलब वहीं हम तू रहा जाए। ए कान्हा, आई यहाँ आवा बेटवा। रुको, उससे भी पूछे। का बा मम्मी? कहत आई बेटवा, इतना दिन तोहरे डैडी के लेके हम बम्बई में रहे, त चाची ओची मान जान करत रहिन कि नाय? हाँ, करत तो रहिन। नहीं, अच्छा। मम्मी इसको मारती थी। मारत रहिन? हाँ। कहो, छुपावत है हमसे? चाची तोका मारे रहिन रे? करे सही सही बताओ, हमार माथ छुए बोल। नाहीं मम्मी रे, हम गलती किए रहे त मार तो खाबे करब। का गलतिया करे रहे? उ हम खेले रहे, उनकर बात नाहीं माने रहे। तो तू खेलत रहे लड़के होइके तो मार देही, उनकर इतनी हिम्मत? और तो हमसे ऐसे लात खात है घोड़ा ऐस, छुपावत है। और कैसन लखा होइ जाता है रे गाँव रह के। अब तहूँ चलबे यह दइये परदेस, यहीं न छोड़ब तोन्हन के। अपने सर जी से कहि देना। हाँ। और मेरे को भी मार रही थी छोटी छोटी बात पे। ले, हमरे बेटवा को कभौ बताया नाहीं फोने पे। मास्टर से कहि दे मार्कशीट पाँचवीं के दे देंगे, दाई चला छठवीं में बम्बई में एडमिशन डालब। ये तू सब बहेल्ला होता है। दुनो जने हमरे पे गा रहा, गोर गोर मोट मोट निक रहा, सोकठाइत गा है। जना अन्य से कभौ भेंटा ही नाहीं भवा बा। अब बतावत नाहीं रहे, फोन करत रहे, तू ही चाची चपकी रहत होई ही ने। हम जानता ही, भतार गाड़ी हुई फोन दे चपकी रहत होई, जौने कोनो बात बताई न पावा तू। तबई हम सड़म्फो वाले फोन लगवावत रहे परोसे, जौने हाल चाल तू द, पोल पट्टी द, ओसी हाल चाल लेत रहे, कबहू बताया तू मार खाए है? मम्मी, हम एक नाते नहीं बतावत रहे, बता देते, उनसे लड़ाई करते। तो का भा, अपने बेटा बिदा लड़ाई न करब रे? हम मार दई, काट के फेंक दई अपने लड़किया के चले, दूसर के काहे हाथ लगाए? उराड़ी खियावत पहिरावत का? खानवा ना देत रहे टाइम से। हाँ, अब बतावत हन, अब बतावत हन, ये पहिले नाई बताएन, नहीं तो उनका बताइत न हम। ये दइये चलबा हमरे संगे, ये नाई रहबे, तोहई सब एक बर्बाद होता है एकदम, बहल्ला होता है। देखा छपरियन की नैया या हाथे में पट्टा माने है, अंगूठा पहिन ले है, वहीं से बुच्ची भरे खा, वहीं बहुत शौक आई ब्या। जा जल्दी से पढ़ा लिखा कि ये बैठा ही गोल होए दिन भर। अब तो हूँ, मुंह मत बनाओ चिपरी जैसा। अभी तो आंटी कमी मारी थी, हम मुंबई में ले चलेंगे, वहां तुमको और धोएंगे, जान लेना। मुस्की मार रहे हो ना? देखा, ओठ ओठ कैसे झुराई गया रहा, एकदम पपड़ा छोड़त रहा। वैसलीन लगाई दे, तब जना रच के ठीक भवा। केतना हमार निक के बेटवा रहा, ये सोकठाई के बाबा, हमहू ना पगलान रहे, बम्बई खवा लाग रहा, बम्बई जाए बिना कूदी रहे, लड़के लड़की कौनो फिकर ही नाई। जेकरे बेटवा नाई हन, उही बेटवा बिदे झंखा ताटई है। आ हमई देहे हन त यहाँ दइये दुनो जने चलबा हमरे संगे बम्बई। और कैसन बम्बई के नाम सुने त डिप्रेशन में चला जाते। तोका गाँव में लुखवन के संगे घूमे के रहत है ना, गुल्ली डंडा दिन भर पिल्लुर घोप है, ई हाउ खेलत हा। अब पढ़ावत है कुछ गोपालवा के न्याय? पढ़ाई तो पूछ ल कुछ। पूछ ल कुछ। ABCD आवत है गोपाल? सुनावा। A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z। हाँ, शाबाश, हमरे बेटवा का आवत है कि। और टेबल सुनावा पाँच का। पाँच का नहीं पढ़ाते हैं। कैसन रे? पाँच का टेबल ना पढ़ाउबे? हम का पढ़ाई? कई तक टेबल आवत है तोहई? बस दू का टेबल पढ़ाए। बस दुइये शुरू, दुइये से खत्म, दुइये तक टेबल आवत है। नाखून ओखून देखा, केतना बड़ा बड़ा होइ गयो बा। खात है तैसे कीड़ा मुँह में जात है ना, कुल गंदगी। चला नाखून काट दे, जो बेटा नह कटनी लियाओ, तोरउ काट देई। ठीक बा। हाँ, बहेल्ला स्कूल इतना बड़ा बड़ा नाखून बढ़ाया है, इहे पेटे में जाके केचुआ होए। एक दइया देखा बम्बई में गा रहा, हगत रहे, इतना लटका रहा, कहता, "मम्मी, ये क्या है, ये क्या है?" तब लकड़ी में लपेट के खींचे, ऐसे कीड़ी पड़ जाए पूरा अंदर, केचुआ पड़ जाए, ख्याल रखा करा ई कुली के ना। हाँ, चला, अब चली, नहसा काटी तोहर से का, तोहर बापा वैसे बौरान भगा। का काटत हऊ हो दीदी? इहे नह काटत ही, द तोहरउ काट दी। हमार रहे द काटे के, हमार तो ऐसे टूटी जात है, बर्तन सर्तन माजित है। कहत है ये बूढ़ा तोहार उर्दी के दाल धोवत ही। तो का भवा, जवानी में खूब मजा ले रहीन, ओहू अपने सास के संगे ऐसे करे रहीन, उनहू के संगे ऐसे ही होता। हाँ। ऐसे जब आटा सनई के होय, रोटी पोवई के होय, और ओकरे बाद कुछ पीसे पासे के होय, तो वो अपने सास के लगावत रहीन। अब आज उनकर समय आई गे, वो गई हैं सीढ़ी पर रगरत हईन। हाँ, सही बा, हाय, कैसन खूब गरमान है कुल। गरमान का है, एक जनी गांड उठाए के सोई हैं बहिनी, आए अब काल ही आ जाए, देखत हूँ। बाप रे। इतना सांसत हो, तब वह गए चूल्हा बार के भात ना आए, त गई हैं, उहई लागत है रिकवच बरा कुछ बने का। 10 बज गए, अबे तक सोई हैं, उनका नींद नाई पूर होता। देखत नाई है उ, सवत आई गई बे ना, पटियती होई लाग बा। हाँ, हमरे बेटवा के नाखून बड़ा बा, इतना कपड़ा गंदा होत रहा, ये सबे काव करत रहीन? का करबू अब? जब हमरे रहतबे सब नाई कुछ करत हईन, मनई होत ना, देखावे के नाते करत है कि चल देखाई देई, मनई सोचे कैसे सेवा पानी करत हन, ये सब देखाऊ बिना नाई। अबे काल ही आए, आ जाइए, जैसे घरे में केहू बाटबई ना कि ये हमहिन बाई। जरत है ने, सोचत है कि पैदा ये करे हैं तो काहे हम करी, पता चला ये नहीं। उहे चीज ना। हाँ। अपना ते कऊ होत नाई बे उन्हें। पेट उनकर पिराई लग, इतना दिन नाई पिरात रहा पेट, अब उनकर पेट पिराई लग। नाटक करे हैं, उ त हम जनते ही है, हम बोलत नाई है रे छोटकी, झूठे झगड़ा होए ना। हाँ, तब का ना झूठे झगड़ा होए। दीदी, कतरे तेल बा है रच के? अरे दीदी, तोहर मलकिन नहीं, दीदी दे दे, दुइ दिन तोसी बोल ले है, तब तेल मांगे चली आऊ। जाना तऊ दीदी खुद ही है ना ठेकान लागता, जवन गाँव में से चाउर मिले रहा, हाँ, देखा, उर्दी नावा नावा उहई हम खुद ही खाता ही बहिनी। तोहई चली तेल दे दे। मलकिन नाई है, हो मलकिन हो गई है इनका, अब दे के त हम उठा के दे दे। अब हाँ कहीं तू मलकिन हऊ, तू पेराए हऊ, तू सरसों काटे रहू, तू धरे रहू, पीटे रहू। इहे त बा है इनकर सबकर। बड़ बड़वार के ना सटी ही। नारियल के तेल चाहे त बताओ, बम्बई से लेके आई है, दे। नारियल के का करब, नारियल के खाब? खाबू न बहिनी, लगाऊ भभात होए त। हाथे गोड़े लगाऊ भभात होए, चरचरात होए, लू। नाही दीदी, चोखा बनाईब। अच्छा। हाँ, आलू बैठाए रह गई, चोखा सोचे बनाई देई। अच्छा, चोखा बनउबू तब बहिनी त बान आई। अब का बनवत हऊ तू? का बनाई बतावत तही, चला बन जाए, बरा फुलौरी लइके आऊ। काल कहत रहे, लेकिन कहाँ बना, नाई लइके आए, अब आज बने त लइके आऊ, तोहई खियाऊ। समनिया रख दा हमरे घरा में। हाँ बा, बैगिए बा, जा ले आवा। ठीक, लइके आवत हई। लइके आवा। हे गोपाल, दादी को और चाची को मत बताना कि हम अपना सामान पड़ोस वाली आंटी को दे रहे हैं रखने के लिए। ठीक है। हाँ, मत बताना बेटा ना। हाँ, मैं चिज्जी बाटइ, खाऊ पीऊ चॉकलेट ई ऊ। अब हम ना चोराए देबइ न बेटवा उनकरे हियाँ, त सबे कुल चापी नहीं है, त तोहई कैसे देबइ ना? हाँ, मुंबई से लइके आए रहे ना मजे का। पता चला हम लोग मार्केट गए और वो नहीं गए लेके, पूरा खा लिए तो। बड़ा भारी दीदी। हाँ बहिनी, भारी बा, लई जे ताला मारे है ओम्मे, आराम से रख दिहू एक ओरी ने। ठीक बा है। हाँ, चला देखी त लही त लइके आई तेलवा। ठीक बा, लेके आओ। चला ठीक बा। कितनी अच्छी हैं। अच्छा गोपाल, ई बतावा, तोहई से बेहर के रहिन का कि मम्मी यही तो नहीं, मम्मी जिन कहा, आंटी के है? हाँ। के कहत रहा बेटवा? आंटी बोल रही थी कि वो उनको मम्मी बोला करो। आंटी के? ओ मम्मी बनी ही तोहार, तू नाई कहे, तू आंटी यहू, और तू हमहिन का आंटी कहे लागे? लड़किया है, तोहार दिमाग इतना कहाँ बा, बहकाए दीन, तू बहक गया। काहे इतना बुत्त रहत है तू? हाँ, वहाँ छोड़ देई त पिलौरा होइ जाबे। और वैसे जैसे माछी पा देब तो उन्हन के दुनो मिलक, हमरे आए बुत्ती छाए बके था बिने रे। इतना मायूस है, चली जाई बम्बई का, यहीं दादी चाची के लइके जुड़ो तो नन। नहीं। हाँ, चल। तुरंत जना भूत धरे, झरवाई चल पहिले तोका, चल। दाल पीस लेत हई, गोइठा बनाई देई। एक तो बेटवा हमार आवे परदेस से, उहाँ खाए के नाई पावत, ई कुल मोटकी बनौतो न होए। इन्हन न पिसही त हम जना बने खियाई न लेबई। करे अम्मा, एनन दुन्नू मिली बाटिन, एकरे बाद तोहे दाल पीसे के पड़त बा। त का भा बेटवा, हमहीं पीस देत हई, बनाई देत हई। हम कहे चार दिन से हाँ, त हमेशा तुहिन करबू। चार दिन बिना आई है, हम कहे गोइठे उठे बने खियाई दे, बरा फुलौरी तोहई बहुत पसंद बाटे। ई बतावा, दाल भेज दिहे, उहे देख के त गइन, एक जनी पसर गइन, कहत हइन हमार पेट पिराता। धकस फाने हइन दाजर ऐसे, उ तो हम जनते ही है पेट गण ना पिराता, लेकिन का करबा, वहाँ दुनू जनी में बजत बाजा। जब से आई हैं, तब से कटा जुझ मचाए हैं। अरे जाए दे, मेहरारू हैं, जानत है। अब इतना ना हम संभारे रहबे, त इन्हन एक्के में रह न पाई बेटवा। अलगौजी होइ जाए, भियान मनई देश दुनिया हंसे। सही कहत है तो। हंसी हसारत करे, इससे अच्छा हमहिन बनाई ले। उन्हन के देखत बने देखी, नहीं बनाई ही चो नहीं। नाहीं रहा दे, मोटका बोलत ही ने, करिही काहे ना करिही, उन्हन से कहि देत ही। अब उ नाहीं करत बता, ओका हम नाहीं कहि सकित ने। ओका रहा दे बेटवा, बोले कि अब उही कितना बोली, वो अपने लड़कियन के नहवाएस धोवाएस गई, बनवे त जात रही, हमहिन हरक दे जिन बनवाई। अब चार दिन बिना आए बा तो ओकर पटियती धकस लखी। अब हमसे कहत रहिन, कहिन कि देखा कन्हवा केतना माटी जमि गयो बा, न केहू नहवाए धोवाए पावत बा। और गोपलवा के, ई कौनो के समझ ल रच्चौ सेवा सत्कार नाहीं होइ पावत बा। अरे बेटवा, जौन हमसे होइ पावत रहा, जितना हमसे बन पास उतना हम किहे। रहा दे, अबकी दाई इन्हन के लेते जाता ही हूँ अब। अरे बेटवा, लिया जावत हम कैसे जीबई? त कैसे होए, इन्हन पढ़ाई नुकसान होत बा न। यहीं पढ़ाई देना, हम बाटी ने। इहाँ रही खराब होइ जाई। देखत तहू गोपलवा इतना बड़ा होइ गया, अब साढ़े, अब जात क्रिकेट खेले। खेले दे, कूदे दे, खेले खाए के उमर समा होई, उ कुल छोड़ा। ई कहत रहे, हाँ। तू हर दाई आवत रहा, कुछ में कुछ बनवावत रहा, या तो गोरुआर बनवावा, कतौ घरे पे बनवावा, देखभाल करत रहा तोहई बेटवा। यहाँ दाई आए हा, काव करबा? हम तो सोचत रहे उहे टिनवा चुअत है, उहे प्लेंटर चढ़वाए देत है। त जात रहे चढ़वावे, तब तक मोटका जवन हन आई गइन नाक की नाई। कहीं कहीं नाही करवावे गा। हाँ, त उ तो हरकिन दे, जानत है, दुनो मिली के दांजा रेसी चालू बाटई। अब उहई का करे, ओकर कौन गलती? उ तो देत लेत रही, नाई हरकत रही। जब एकर नखड़ा चालू बाटई, तो का करे उहई? जब से आई ही, तब से देखत ही छोटकी ओसी लड़तई बा। तब भैया, ई त हमहू देखत हई, बहुत अपरबल भई बा, लेकिन का कही जाए, बड़ तू है, तू न समझबा, हम न समझब, त का कही जाए? आखिर हम हर जगह अम्मा समझते ही रही थे, जान ले। समझत तब बेटवा तो हई त, वो त है न देखे गाड़ू, वही मेहरिन से न उबरही, काऊ हमई देही। उनकर लाली लिपस्टिक रोज घटा रहत है, रोज ऑनलाइन से, ऑनलाइन से रणवा मंगावत, का जनी काऊ। नाही अम्मी, ते घबरा मत, हले तुका हम पैसा दे देत ही, लेकिन हम जब चला जाब तब बनवाए ना, इहो मोटकियो झगड़ा करे, समझे? ले कल लेंटर करवाए लिहे, चुगई न पावे, कायदे से रहत जाए। और का, हले 10,000 रुपये बा एकले, और 10,000 हम तोका और भेज देबई। ठीक बा बेटवा। समझे? तोहई त एक्खे समझदार है, समझत है बेटवा, बड़ है, और इन्हन त अब हम मांगब पैसा त ई रणवा रोक देत है ना, ई कहत है कि जिन इन्हन के लइके चली त घरे में अलगौझी होइ जाए, जान ले। हाँ, तब वही बिना त हमहू कहत ही। अब हम जान जाई त उहो बिना हर हर करी। हाँ, त वह देखे, देखे मोटकी हेरत, हम जात ही, बताए जिन केहू के, अपन तय करवाए आराम से, ठीक बा? ठीक बा बेटवा। ये त हमार लड़के समझदार बाटे, देखा, चोरी से मेहरी के दे दिहे 10,000, अबे 10,000 दिए, त 20,000 उ दे, त 20,000 ओनहु से मांगब ना, कैसे न देही? फैलत हिन त चारा ओरी ये, देही न केहू लगही, तब तो जर जाए। हे अम्मा, उनका देखू है? के का देखे हैं? अरे, उन्हीं के, गोपाल पापा के। हम का जानी गोपाल के पापा कहाँ गयन, गए दा अम्मा, हम पीस देई, कब के इतना तू पीसू, थक गई होबू, थोड़ सा महू पीस देई। पीस लेबई का, पीस न लेब का? तो नाही, रहे दे, दा हम पीस देता ही। आ जब ले बाई तब ले कम से कम सुख दई देई। अब नाई जिंदगी भर तोहरे संगे रही, चार दिन रही था, त अब हमरे रहत बे तू दाल पीसबू? द पीस देई अम्मा। जौन करवावत जाबू तो करबई करबई। उनके ना लाज शरम बा त तोहरे बा त तू ही पीस दे, बनाई दे। रुका, हम उन्हें बोली था ना, अब आज बोल, अब झगड़ा ही होए। रहा तो बोलू बालू जिन, जैसे आग मुता तो मुता ही दे। वो छनछनाबू तो चला, चार गाँव जाना ही। कहो हे, आई तनी उठा ता। आज करिहइये तोरी अबू का सोई सोई के तोहार नींदे नाई पूर होता। का हुआ? का हुआ? मतलब रजकियो जेठानी को हम नाई नाई गई है, सबत भई है तोहार। मनई सौती के पूछ लेत है। का घट गवा बोलबू? का घट क्या गवा? देखी, कहाँ तोहार पेट गाड़ पिराता? जब दूध ही पी लहू आधा लीटर तू हमरे बेटवा के उठाई के, त पेट न पिराए? अच्छा, दुधवा पी लिया एक दिन तो भोए परपराए लगा का तोहरे? दुधवा पी लहू तब तो गैस बनाई ले, पेटवा पिराए लग। पेटवा पिराए लग। मने पेट ओट ना पिराए जौने। पेट चला पिराए त आज उठबू न का? उठबू न का? हम आई गए पेट पिराए लगे, इतना दिन से ना तोहर पेट पिरात रहा। सबेरे से सब जानत घरे में कि हमार पेट पिरात, के ओकर खुराक दवाई लिया के देहेस? हाँ, के दे, करतबो बनाए हऊ? हाँ, इतना दिन तक तोरे बेटा बिटिया के देखत रहे तब ना आई। काऊ देखत रहू? काऊ देखत बेटवा रहू? तुम्हार कई देस मार देहे रहिन चाची। तो गलती करी तो मारम ना का? काहे मारबू? के हो तू मारे वाली है? देखा हमरे बेटवन के ऊपर ना हाथ जिन उठाऊ। तब तक जात रहे न स्कूले तो कोमली के लइके ऐसे कान्हा पे हाथ धर के चलो चलो, ई बहुत अच्छी आदत है का? हाँ, नान के बा हमरे बेटा छिनारा लगावत हूँ, जैसे अपना। जैसे रही वैसे ही कहब ना, हाँ। अपना अपना करत हूँ। त हाथ रख देस त का भवा, ओकर दोस्त रही होए, हाथ ही रख देस ना। हाँ, तो हम गलत समझ के मारे रहे, तोहे अच्छा लगत होए, ले जाओ बम्बई में रखवावा। रखवावा का होत है? कायदे से तो बोलू। कायदे से तो इतना बड़ा हमार लड़किया बा, छिनरा ओका साबित कर दू ना। देखत ही हम जब से आई है, काल के आई है, देखत ही ये घर में का होता। खुल के बोले ना छोटका, तोहरे अंदर का, तोहरे मन में कितना पाप भरा बा। का पाप भरा बा? जेकरे मन में हो, उ जानत हो। काहे निरमा धरा रहा, डब्बा में निरमा धरा रहा नले पे, देखत ही आज हट गया। अरे त अंदर ना रख जाए का? रान पड़ोसी ऐसन हन कि रखा चीज उठा के लेके चल नहीं गुप्पा से। साबुन रखा रहा नहाए वाला, उहउ अंदर होई गया। हाँ, हमरे अउते साबुन तेल कुल अलग काहे हो जात है? अलग काहे हो जात? कुल चीज अलग, साबुन, कपड़ा, तेल, नून, मतलब उहे खबवई भर एक में बना। हे देखा दीदी, पदई बोलू, तू आवत हू बम्बई से, का लइके आवत हू? बोला। काऊ लइके आई? हाँ, जवन आए कुल नैहरे, जवन आए कुल नैहरे। जय दैया आइबू, तय दैया नैहरे कुल उठा के ले जाबू। अच्छा, तोहार गांड फाट गया, नैहरे गए नाई तब। अपनी की नाई ना, जैसे पूरा नैहर थामे है। हाँ। जितना कमाई देवरे का आवत कुल नैहरन जाता। अच्छा, हाँ। नैहरन जाता तो यही बिना तू भेजत रहू। यही बिना तू भेजत हूँ, देखत ही ने आई है, यही के नाते ना आई। तब तक फोने बड़ा मीठ मीठ बतियात हो, दीदी कहिया आउबू? मने में सोचत होबू दीदी ना आवे तब नगद बा, छितरावे के ना मिलत तो है। हे देखा दीदी, ज्यादा छितराव छितराव मत करा, जानू नहीं। हाँ, झूर झूर पसाई पसाई खा लेत रहू। हमरे लड़कियन कोई पानी पातर दई देत रहू, कितना कुल टिडियाई गया हन। टिडियाई गया हन, जब ना खाई पीत केहू का करे, 1 किलो काजू बादाम लिया के धई दे, रोज खाई। हाँ, तब तो तोहई टूट परबू, काजू बादाम खाई भी द्या। बुढ़िया के ना देखत हू है। बुढ़िया का देखी, का हुआ दिना बतावा? वह दिना कहे है कि जा उन्हें सब बिन च्यवनप्राश ले आवा, तो कहा तइन पैसा ना आए बाबा हमें लगे, तो बताओ तू दई दे हो तू, अरे बड़ी हम दई दे, चला एक पदेस दई दे, जब हमें लगवा रहे तब न दई देबै। हाँ, तोहरे लगे कहाँ से रहे, हाँ। हमरे लड़कियन बिदा जरी जाए ना। जरी जाए। एक बात पिछड़ तू ना कि बड़वार बोलता है, तरह चुप हो जाई। का और खटिए चढ़ के सोई है, उ माँ भतार ऐसे ही आवत, ऐसे जात, पावन चक्कर मारे न है। का मजाल है उठ जा? जनावत है का हमरे भतारे का गांड उठाई के सोई के? पातर गांड बा हमरे। हाँ, जेकरे रहे उहे उठाई के सोए ना। नाही देखावत है का? देखावत है का? कौन है देखाई? नाही, बड़ा कहीं देखावत हन। भूजा है न कोला ना। तब तो पगलान रह तू भैया भैया कह के। पगलान रही थे। है कह के। लाजौ नाई लगत अटे जेठऊ तक जोड़ा। काऊ लाज लागई रे, काऊ लाज लागई? ही ही करे है। हे देखा, हमसे लड़ा मत, जानू कि नाई? नहीं का कई लेबू, लड़ जाब त। का कई लेबू? हाथ नाई उठाबे तना दिन, उठ जाए। कैसे हाथ उठ जाए? जैसे उठ जात वैसे उठ जाए। कमाई खाता ही केहू का हाथ उठ जाए। कमाई खाता हूँ केहू का। औ बड़ी। चार दिने बिदे आई जब त छितराई जइहैं, हमार हक हिस्सा नाई बाटे ने। हाँ, त रहा के कहा त जिन रहा तू, हक हिस्सा मत ला तू। जैसे हम बनवत खियावत रहे इतना दिन तक, तोहूँ बनाइ खिया के देखा। चुप रह तू, काहे ना? चुप। कैसे तू हमें मार दू? कैसे तू हाथ उठाबू? हरजाई का तो हाथ उठाबू हमरे ऊपर? हाँ, उठाई। का करेबू? बोला, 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 का करेबू? उतर, यहाँ आओ। हाँ, उतर। उतर, छिनार, उतर तू। हाँ। बतावत ही, हाथ उठाबे तई हमरे ऊपर रे? हाँ, उठाओ, का करबू? इतना तोर मजाल त हमरे ऊपर हाथ उठाई देहे? उठौबे करब। काहे उठौबे हाथ तई? उठाई, ऐसे ही उठाई। ऐसे उठौबे। हाँ। आऊ बड़ी तू और ओन। छोट होय के मतलब हाथ उठाए दू रच के, वो हम नाई बा। नहीं, तू तो रखे हऊ ने, ओ हम रखे हऊ तू न हमार। हाँ, सोचे ओचे रहे का, यहाँ दैया दे दिया हितला थेर के मारब। तू सोच के आई हो, तबे तो गरमाना ही आऊ है, जब से तब से गरमाना ही बाहू। हाँ, गरमाना ही बाहू। एक हाथ पछड़ती नाई मारत रही, मारत आई न हमका ए। हे देखा दीदी, ज्यादा बनू मत, जानू नाई। नहीं त का कई लेबे? नहीं तो लोटाई मारब, हम तो सोचे रहे था ये तोका लाई चलब खूनब घर आई। हाँ। ऐसे इनको लकिए से कूचाई। तो हम ना कूच दई का? कुचबू, कुचबू। हाँ, कुचबई। छोड़ दू कहता है। हम ना छोड़ब। हाँ, छोड़ा। ना छोड़ब। कैसे ना छोड़बू? ना छोड़ब। तै छोट है, हमें मरबे? हाँ, मारब, का करबू? तो हमहू मारब। हाँ, ले मारा। हाँ, ले मार, ले मार, ले मार। ले मार। मारा। ना छोड़ब, ना छोड़ब, पहले तू छोड़ा, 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 छोड़ा। छोड़ तू काहे ना? हाँ? ई क्या करता है तोन्हन? ई का करता है तोन्हन? ना, ये हाथ उठाई ना हमरा ऊपर। कहाँ गए रे निर्बसिया? कुकुरा नहीं ते। का भवा? गाँव लिया की है मरवावा हमें, मरवावा, मार खाई भी ना आई है ना। छोट होई के हमसे, हमरे ऊपर हाथ उठावत आहिन। का अम्मा, अब यही सब होए, बड़वार छोटवार के लिहाजे न रह जाए। तो का फाने हईन, जब से आई हईन, अकिल उ नाई करस, ओकर पेट पिरात रहत, हम करत हई। एक दिन नाई करे, छितराई के सब कर। चुप रहा छोटका। चुप रहा छोटका। तो छोट है कि तुमका मार देबू? अरे चुप। कैसे, कैसे हम ना मार देबे, यहाँ बोला। पागल है ये का तो ना। मार देबे, मार देबे, मार देबे, मार देबे। मार देबे। इसे का फाने हई? काहे का फाने हूँ? चुप रहू जानू ना, जो पद बोला ना जन तू त। अलगे रहबे का तई? हाँ, हमें अलगे कही दे। हम के इनके संगे ना बीत पाए, जानू नाई। तब इतना नाटक करे का जरूरत बा? इतना नाटक करे के जरूरत बा? चार दिन बिना आई, सबके मिठाई गई हईन। देत लेत रहते तब कनिका होत आई। तो चार दिन रची बर्दाश्त कइ ले हो तू, जैसे 4 साल से रहता वैसे 4 दिन और रह ले हो तू। तोहे ना समझ में आता। काहे तीत होइ गए इतना? हमार हक संगे नाई न का? 4 दिन अभी तो परदेस चली गई है, तो आउबे न करी, तू फैला के लाई। फैला वैसा ही फैला, जेकर छाती गड़ुआ जिन रहाई। ए अम्मा, अलग कर, अलग कर, हम सबे साथे ना रह पाओ। अलग करा, जाना कि नहीं? ओना निर्बसियो के बोलाए लेता ही ना, अलग हो बा। हाँ, बोलावा। हाँ। बोलावा। कहत रहे तोका कुकुरा ना नैहरे लिया चलू ही छोड़ दे। तै अकेले ही रहा होते ना तो तोका सब सेवा पानी करते, तोरे माल पानी भी दे। हम आई जाइत है तो गड़ूर हो जाइत है। नैहरे रही होई तो आराम से मजे से रही तो वहीं। कैसन नैहरे रहबो? किथा भी ने? तोहरे कहे से, इनके कहे से अलगौजी हो जाए का? अकेले ही आवत है, सब गाँव धोवत है। बड़वारे के ऊपर हाथ उठाई देत बा। अच्छा बतावा, जहाँ से लेके आए होबू, कब लेके आए रहू? हाँ, तो जवन लिया रे, हमार उहे अलगिया दे पास। अलगावब ना। हाँ। ई सपना जिन देखा। का सपना ना देखा? मैं अलगिया एक बार, अलगियावा, जानू ना। जा, वही नैहरे रहा। इनकरे संगे हमार ना सफरे, जानू। जा, वही तब नैहरे रहा। नैहरे रहा। टिकलवा के ना आई यही, बियाह की आई यही, जानू। चली जा, वहीं रहा। चली जा, वहीं रहा। हम तो टिकलवा के आई है ना। चल, नदिया गाड़े, आज का नैहरे छोड़ हमें, चल। अम्मा ठीक ना होए, का जान ले। ये फाने हऊ, ये चार दिन भी नहीं आई जाए, तो रान परोसे हंसावा। हंसन का है ना, दतिया चियार चियार हंसा, जानू कि नाई? तोहरे तो लाज शरम बटबई नहीं। नाई ना लाज शरम, और बड़ बड़ गवा होई कि नाई लाज शरम, बस हमरे का लाज शरम रहे। एक दिन अभी ना बैठ गया, ई हाल होई गवा। लइके रहा हुई के अब। ए भगवान हो, आग लाग बइया घरे का बाहत। का करे, चार दिने चली आई, तब से तब मारत आहिन, सोंड़ उपार देत हाथ गायने सभी। पता ना का करवइया है।